हरि ओम। हाँ? देख्या बहिनी, इका कहत संस्कारी पतोह। मोटकी पतोहिया, ए हमार मोटकी पतोहिया। अरे अम्मा, हाँ, बोलो। अरे पूजा पाठ करी भई हुआ, जा रोटी दाना खाइ लिया जाए। अरे खाइ लेबे सासू अम्मा, खाइ लेबे, जा तुम पंचे खा पिया जाए। अरे खाइ ले जाए रोटी दाना, छोटकी ओनात है तोहिका। छोटकी ओनात है? अरे खाइ ले तब खाबे नहीं भई। हम कहन नहाई धोई लेई, पूजा पाठ कइ लेई, पिपरवा बाबा कहिया जल वल चढ़ाई, आरती वारती करी आई, तब फिर खाई। नाहीं, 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 चल खाइ ले चला, छोटकी अबै लिहे टठिया मइहाँ बैठी है, दुइ टठिया परसे तहरी बनाई से। चलो अच्छा, चलो फिर, ओनात तब। हाँ बहिनी, हमार देवरानी बड़ी नीक, देखो आजकल की देवरानी कहाँ जेठानी, कहू कहू को ओनातै नहीं, जैके भूख लागे निखारे खाए, लेकिन हमार देवरानी बहुत बढ़िया, हमार ससुरारी बहुत बढ़िया मिली। का जानी हमार बड़की जिज्जी कहाँ रहि गई, अउती तो साथे खाना खाइत, अब बिना अपनी बड़कई जिज्जी खाए हम कैसे खाइ लेई? चला छोटका है बहिनी, इनका भड़कावा जाए बड़की जिज्जी के खिलाफ। का हो छोटका, कैसे खड़ी निहारतू, रस्ता अगोरतू? अरे कुछु नहीं चटकीला बच्ची, उन्हन का ओनाई तो बड़की जिज्जी का आवे तो साथ में खाई। आखिर हमसे बड़ी आही, जेठानी आही, बिना उनके खाए कैसे खाई लेई खाना? गरम गरम तहरी बनाएन है, भीतरे रखी है, मुदा बड़की जिज्जी अउबे नहीं भई तो कैसे खाई लेई? अरे छोटका, तुम ओनातू अपनी बड़की जिज्जी का, बड़की जिज्जी हुआँ समोसा चटकी रही, तो कहाँ से उनके भूख लागे? अरे नहीं, यस तो होइ नहीं सकत है। हमका छोड़ बड़की जिज्जी ऐसे समोसा अकेले अकेले ना खाई लिया है। जब हम अपनी बड़की जिज्जी के तना मानित है, दानित है, बिना उनका कुछ दिहे चीज खाइत नहीं न, बिना उनके खाए हम खाइत नहीं, जब तक वे खाए नहीं होती, जब तक हम खाइत नहीं न, बिल्कुल, तब वे कसा का हमका छोड़ के ऐसे अकेले अकेले खाए लिया है। अरे तुम मानो चाहे ना मानो छोटका, हम खुद अपनी आँखिन से देखेन कि हुआँ समोसा खाती है, न तुम हियाँ जौन है खाना लिहे ओनातू है। अरे बच्ची चटकीला, हमका भड़कावे न लागा। का हमरी देवरानी जेठानी मइहाँ दूनम फूटन डरवावा चाहतू है? हमरी बड़की जिज्जी ऐसा नहीं ना है। उनका पता है कि हमार छोटकी बिना हमका खाना खवाए नहीं खात है, तो कसा के हुआँ खाए लगी है? चटकीला भतार काटो, हमरी देवरानी का तुम भड़कावे आयो, तुमका शर्म लिहाज नहीं आवत है? अरे बड़काई जिज्जी, वत्ती देर से आई है चटकिलिया, या भड़कान जुटी है कि तुम्हार जेठानी हुआँ समोसा खात, तुम हियाँ ओनातू उनका खाना का। अब बता, एका ना का बैठी भतार काटी छोड़े ना, अब एका दिया पटका ना दूनो मिली देवरानी जेठानी। हमरे बहुरियन में फूटन डरावा आवत है, खुद अपने देवरानी जेठानी में पटत नहीं, तो चली दूसरे घर फोरे। पूरे परिवार मइहाँ सबसे शांति हमरे घर में बनी रहत कि हमार देवरानी जेठानी हमरे घर की पतोहिया यक रहती। तौन इनका ससुरिन कइहाँ, कुकुरिन कइहाँ, देखा नहीं देखी जात मोहल्ले वाली, टोला वालिन कइहाँ। त चली अउती नानी होरी भड़कावे, हमार घर फूटन डरावे में लागी है। हाँ, अरे नहीं काकी, हम भड़काइत नहीं रहन, हम तो बस ऐसा ना मजाक करित रहन, मजाक। मजाक करतू रहे चटकीला, इतिन के मजाक करी जा, जे देवरानी जेठानिन का बीच में है, हैं? फूटन डरवावे आई गयो। भाग लियो नहीं, ये झटाना पकड़ पकड़ ये बहिन पटकबै। ये कहिया चटकिलिया कहिया आवे ना दिन करो तुम पंचे, नहीं तो हमारा घर बर्बाद कर दे, अपन तो करे ना। आवे को दिया सासू अम्मा, तुम्हें तो कहवा करतू हमेशा कि हमारे घर का आया, परिवार का आया, चाचा पित्ती का आया, हर काहे वही का बोलाउतू, बिना वही का बोलाए तुम्हारे तो चैन नहीं परत है। हाँ तो और का, यही तो बोलाउती नहीं, हमार पंचन का लागत हम पंचे बोलाउबे ना करी, ये भी कुकुरिन का। हाँ? अब देखा, दोनों मिली हम पर चढ़ी गई। जा अच्छा रोटी दाना खाओ जा की। चल वो छोटकी परसे चला खाना। आओ जीजी आओ। हले बड़काई जीजी खाओ। अरे तुमहू खाओ, कि अकेला वही खाई? खातू नहीं, दुई जनी हम खावा जाए। सही बड़काई जीजी, दुई जनी खावा जाए। एकदम बहिनी बहिनिन केतना हमा तुमा आपसी प्रेम रहत तो नीक लागत। लगते नहीं कि हम पंचे देवरानी जेठानी आहिन। हाँ, वो तो हइये है। अब चाहे आपस में यहाँ लड़ी झगड़ी लियो, तो वो देवरानिन के जेठानिन के तना रह लियो, और चाहे जौन बहिनी बहिनिन के तना रह लियो, रहे के वैसे हो, चाहे अच्छे से रह लियो, चाहे खराब से रह लियो। हाय दैया हमरी है अच्छी जेठानी, हाय दैया हमरी है अच्छी देवरानी, हाय दैया हमरी है अच्छी जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो। हाय दैया हौ दामा, हाय दैया हौ दामा पारै देवरानी, हाय दैया घरहियो मा अच्छी देवरानी, हाय दैया घरहियो मा अच्छी जेठानी। चला अच्छा, गौनई उनई ना गाओ, खाना खाई लीन जा दुई जनी। अरे खाओ बड़की जिज्जी, तुम्हन खातिन तो बनाया ना। हाँ बड़का जिज्जी, अब पेट भरा। वत्ती दियार से तुमका मनाते रहन कि कब बड़की जिज्जी आवे, कब खाना खाई साथे बैठ के, कब बड़की जिज्जी आवे। अब पेट भरा। हमार तो पेटे नहीं भरा, सब धर के यह खा लीस।